ऐसे कुटबू, सुपेलवा उपेलवा लइले ना हिउ। अरे सुपेलवा लाए होती, एक ठो पल्ली लाए होती, तो वही पर अपन धई के कूटा उटा जात, जौन गिरा छटका तौन उठावे लायक रहे। हे हाँ हो जीजी, भुलाई गयन, पहिले नीचवा पल्ली बोरा कुछ बिछाए देक रहा नहीं। सही बात है छटकी, अच्छा जाइत है लइ आइत है। अच्छा रुक जा, बोले ना, देखी केकर फोन हो। Hello, hello, hello. हाँ जीजी, नमस्ते। ललका बोली थे, चिन्हियो नहीं का? के हुआ, के हुआ हो जीजी? अरे के हुआ, परदेसनियो हो, ललका हुआ और के? उन्हीं तो सब तैयारी हैं, शहर में जाके बस गई बुजरो हमरे लोग का छोड़ के, यही गाँव खटाओ। अच्छा बतुआ जीजी, बतुआ, देखो का कहा थी। हेलो, हेलो, हाँ तो बोलो देवरानी, और कहा हाल चाल? लड़के वाले तहार अच्छे? हाँ, मर्दू तोहरे जात हमने टाइम टाइम से अपने ड्यूटी? हाँ जीजी, वो तो अपने ड्यूटी जाता है, बकल तो हिस्सा आई तो उनका ही 10-15 रोज कत्ती काम बंद होए वाला है कारखाना में। तो हमहू सोचत रहन कि 10-15 रोज बंद रही तो चली गाँव घूमी आई। वो काहे दादा, हियाँ मर्दे जो का अटक का चली गयो कि हमहू के ले चलो परदेस, जहाँ कमात हो वहीं रखो। तो के दुइये तीन महीना बाद लबलबाई गयो आवे का? अरे रहती नहीं, 15 रोज के छुट्टी माने का मौज मस्ती घूम टहर के बिताई दियो। अरे नाही जीजी, केतना हुआ तो 3 महीना सबका छोड़े है, तनी तोहरे लोग से भेटाई ली, गाँव गड़ी से भेटाई ली, दुइ चार रोज नैहरो होई आई, तब आई, तब अब 2 साल ठान के फिर नाही आई भाली। अच्छा तो बहिनी घर दुआर तोहरे हुआ, कौन कही तहार नाई कुछ है, आओ तब का करे खा। उहे तो जीजी कहन पहिले बताए दी, आवे वाली है, काल परसों भरे में आ जा। अच्छा ठीक है तब काटो। अच्छा जीजी नमस्ते। नमस्ते। देखियो आवत ही हैं मझिलको। अरे बाप रे बाप, ललका जीजी आवत ही। हाँ आवत ही, कमवाए भाई भतारे। हियाँ से तो चली गई जो काटक का मन नाई लागत रहा तो काहे आवे लागी दादा। अरे अब यहाँ कुल दिमाग ना लगाओ समझू, अब दिमाग लंबा लंबा लगाओ, अभी कूटे पाटे के रहाई दियो। बताओ ले जीजी, हमरे लोग सोचा गए रहाई कि गोहुआ कट जात तब अउती। अब देखिहैं लहलहात है खेतम, तो यह कहिहैं देखा हो, ऐसे कुल हमार जेठवे जेठनिए बीन बीन बिकिन बिकिन बेच बेच मौज करत हैं। अरे खाली 10-15 दिन कत्ती आवत ही रे, फिर चली जइहैं। गोहूँ कहूँ अभी 2 महीना बाद कटी बउरहियो, खेते तक ऐसन कुछ करे उन्हें लई न जा घुमावे। अरे तो जौन सरसैया वरसैया काटी दान धरे हु बोरे बोरा, ओका नहीं देखिहैं? एक बोरा चना धरा है, ओका लई जा टरकाई दे कहूँ। हम तो कही तो चुपाई मार के चुर्रू बहू का दई आओ, तहार सखियो हुआ है। और कह दियो अभी हमरे धरे रहो कुछ दिन तक अपने घर में, हमरे मूस लाग गा है, ऐसे बहाना मार दे, कह दे काट वाट दी बोरा वोरा, अपने घर में धरे रहो, जब दवाइया ववाइया डारब मर जइहैं कुल तब लई जाब फिर। हाँ तब तक 10-15 दिन बाद चलिए जइहैं मझिलको। हाँ नहीं तो है कहिहैं देखो ऐसे चना वना खेती सुअत हो, हमरे लोग का तिरिन नहीं मिलत। और जीजी जौन तेलवा पेरा पेरा धरे हो तो अखिया लागी वन के और सिरकवा उरकवा। अरे बउरहिया, लई जा उहो टरकाई दे अपने सखी के यहाँ धई दे सही किया, कह दे मूस लाग गा कुल मा, डब्बी डब्बा काट दी है। ठीक है। हाँ, कि जौने आवे बुजरो जौन बड़ी सहरासी रही चली रही भतारे जो काटक का सहियर मारा है, त 15 दिन का छुट्टी होता तो का आवत ही हियाँ मोहाए। हाँ दादा, नहीं आँखी कुल देखी तो ओकरे आँखी लागी तो यह कही कि हम हुआँ शहर मार जाए के बसी गए, हियाँ हमार कुल बिलात लूटत खाती सब है। हे जीजी तो कहूँ ऐसा ना हो खेतवा उतवा अब की लई है। भा, खेतवा कहाँ लेथी, 15 दिन कत्ती आवत ही। खेतवा पतिया नाई लिहे, हमरही लोग के हुम दुलम्मा जमा करा जाई। तू जाओ पहिले एका कुल टारो, अब रफा दफा करो। ऐसन कुल कुरमुन्नन कह दो कि आँखी से कुछ देखे न पाओ खेती पाती में की चीज। तब और का, नाई तो दादा जतो आँखी लाग जाई तो यह कहिहैं बताओ ऐसे हमार कुल बिलात है, बस रहे लगिहैं ठान के ही। अब बस चली गई तो मौज है। वह तो कही था, लाओ तब कुल उठाए ले जाई, अब आज रह दो का कुल कर। हाँ। हे देख रही है, अरे बाहर टारे के रह दे, ले जा पहिले गमा गाँव कुल घुसकाओ। तब ई कुल ई मस्कवा अस्कवा केकरे के यहाँ दिया भाई? अरे दई दिहो, जहाँ समझ में आई नहीं, वहीं चुर्रुए बहुत दई दिहो। कह दियो खरा वरा लिहो, हमार डब्बा में घी खनिया दिहो, हमरे घरे मूस मुसरी लाग गा, काट डरिहैं डब्बा। बताई दिहो कि पछुआ वाला घरा तुराई के नीचवा के कुल फरसवा फिर से बनवावे बा। वही में कुल मूस गोड़ दिहा, वही कुल सामान रहत है, सब बहाना मार दिहो। 15 रोज बाद चली जइहैं देवरानी, तब अपन हुम दुलम्मा खावा पिया जाई, फैल हरे जैसे करा जात रहा। नहीं तो जतो दादा परदेस से आवत यहीं में कमाए धमाए के अपने भतारे के साथे, और देख लिहे इतना इतना घियो इनके लोग बटुअरत ही, तो उनके आँखी कुल लाग जाई, भैंसियो में आधा हिस्सा लगा के बेच के चली जइहैं भैंसिए। तब और का, आधा पैसा तो भैंसिया में उनका होबे करे, काहे भैंसिया में खाली गइयो में हो, गाय भैंस कुल बांधे ही एक ओर से, ले जा कुल हटाओ अब धीरे धीरे, लाओ दियो। हाँ हेलो, ये चुर्रू बहू, चुर्रू बहू, हाँ, अरे हयू। का करें इनके भतारे के नाव लेकर ना बोलाई। लाओ सखी कही जब सखी जोराए है। ए सखी, अरे सखी, हाँ। हाँ सखी बोलो का? अरे कहाँ जाती हो सखी? खेते वेते जाती हो का दादा? टिफिन में कुछ लइका नहारी सहारी। अरे हमारे सखी तनिक दुई कदम और हरिया आवता बताई। हाँ सखी बोलो का? हे सखी, अरे हमरे घर में बड़ा मूस लाग गा है। और पच्छू कोठरिया फरसवा में कुल टूट टाट गया है। छेद छेद कई के माद बनाए हैं कुल। जौन गहिर गहिर मानी खोदी डारे हैं, ओड़े हैं। हाँ सखी तो? तो सखी ऐसन कुछ करो ना कि है हमार जरकिनिया तेलवा धइ लियो और ये एक बोरा चना है, अपने घरा धइ लियो, जब फरसवा बनी जाई तब उठाए लइ जाबे। और तू कहे वहे ना आयो कि सखी चलो उठा ला, हम अपने आई बाने, ठीक है, जब फरसवा बनी जाई। और टिफिनियम का हो सखी? अरे उ घिउ हुआ है। और का बोले है सखी, एक गगरी माई और मस्का धरा है, तो हमार हथवा खाली नाई रहा, तो मस्कवा धरा है, बले का आए थे दीथो का खरे कौनो डब्बा में खनिया दिया सखी। ना, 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 जो लइके जाबे, तब अब भैया, तब वही डब्बा में छेद कर दिहा कुल। ई मारा कही थोका खराई दिहो कहियो, है तनक लकड़ी वकड़ी लागी। और एक तो तोरे घर में कहूँ डब्बा सब्बा होई तो धोए धाई के वहीं खनिया घिया राखे रहे यहीं। अपने आई बाने। अच्छा ठीक है तब। अरे अब सखी हो तो तनो नाई करब। लाओ अच्छा। लइ जाओ सखी, जतनी आए दो कुल ना। हाँ, हाँ, ठीक है। अरे हे पिंकिया के पापा, अरे गउँवा मा अउते हो हमार तबियत एकदम फुन्न होइ गए। हुआँ देखत रहो बम्बई मा हरदम हमरे गैस पकड़े रहे, तबियत खराब रहे। हियाँ अउते देखत हो केतना नीक होइ गए तबियत, जैसे हरियर होइ गए जियरा। तब मने शहर का हवा बयार धूल धक्कड़ दूसर होत है। अभी गाँव है, यहाँ स्वच्छ और एकदम फ्रेश हवा मिलत है। आओ चलो बढ़े चलो, अबहीं देखो, अभी 15 रोज कत्ती आए हो ना, अगर 15 दिन रह जाओ तो एकदम और तबियत हरियर होइ जाई। वह तो सोची थे दादा कि हुआँ एकदम गरहू गरहू देहिया भय रहे, जान पर केतना बेराम है। हे पिंकी के पापा, अच्छा वो अपने खेतवा हुआ हो, देखो गेहुआ कस लहलहान है। हाँ, हाँ, अपने तो हुआ, अरे बड़ा जबर गेहूं पैदा हुआ था अपने खेत में। आ दादा, खरीदल गेहूं के रोटी खा खा जीव कचान है, अब कहूँ बढ़िया देसी गेहूं के रोटी मिली। नीक करन चली आएन डोली आएन बम्बई से 15 रोज कत्ती। हाँ, लड़के तनी खुली हवा में घूम ली हैं, और हमरो तबियत तनी नीक रही। हम तो यह सोची था भला भाई, अगर हमार तबियत, ताको यही ताको। अरे तो चल के घरा तक आओ, अब घरा पहुँचे वाली ही हूँ, यही गउँवा के बगेवे तरे कुल बतवा लेबू, आ जाए। नहीं, हमार कहे के मतलब है कि अगर हमार बाऊ तबियत ऐसा हल्लुक रही जैसा है, तो ना होई हम रुकी जावे कुछ दिन और। अरे अच्छा चलो, अबहीं लबलबानी रहू शहर में लइके चलो रहो, अब जब शहर से चली आयु गाँव, तब गाँव में मिठाई। चलो अच्छा पहले। लियो, लियो देवरू देवरानी, लियो पानी पियो। और लड़कवे, लड़कवे कहाँ गए ललका जिज्जी? लड़कवे नाहीं देखात, कहाँ डोल गए कुल? अरे यार लड़कवे घरा तो चिंता है कुल, कहूँ 2 महीना भुला थोड़ा ना गए। भागे एक झुंड मा कुल आपन दोस्त वोस्त देख लिहिन, कहा था जाए थे खेला, भाग गए कुल रहिए में से आधे। का करें भौजी, हुआँ कोठरी में बंद रहा था बम्बई, और हियाँ कुल फैलहरा पाई गए अपन पुरान दोस्त, कुल छोड़ दिहिन सथवे हमारे इनके भगिन। हाँ, हाँ भैया, और का लड़कन बच्चन का और का चाहे ना, खा पिए थोड़ा सूझत है। अच्छा तो लियो हलो पानी पियो, यह भेलिए है। और यहाँ का करा जाए, गाँव में हमरे लोग और का पाइब, कहूँ चाट चमामीन है, बढ़िया बढ़िया मिले, केक बोले, रसगुल्ला बोले, ये कुल खा थोड़ा ना मिले भैया, यह भेलिए खा खा जिया जात है। अरे भेलियो नोहर रहा था, तो जनो बलु इतना रहबो किहा। नहीं तो कबो कबो इतन हो जात है कि सदतिनिया करे के बाद ऐसे खाली पनिया सादे पिया जात है, भेलियो नहीं। हाँ, गन्ना गुन्नी होबे नहीं करत, गोड़ा वड़ा जात है, सियार माकुर अथवा खाई लेत है, हाथ में टाड़ा लाग जात है। और क्या कहे, लदावे का कांटा पहिया, काम भरे खोबन करत। अब की खाली दुइ तीन बोझ कुल भय रहा, तो ई भे कि पेराइले भेलिए हो जाओ का, कहाँ कांटा पे लइ जाओ। कहे, पहिलवा तो बहुत होत रहा जब रहत रहन हम। अरे तो होत रहा तो होत रहा, अब कहाँ होत है, कौन दम खादी पानी। पहले में देखत रहे टाइम से बरसा, टाइम से कुल हुए, अब का होत है? ई तो हइये है, पहले मनई मेहनतियो कर पात रहा, अब कहाँ के उतना। तब अब वो जान लो तोहार हिस्सा खेत हमरे लोग करी धरी था, हाँ? नहीं अब तक बंजर बनी जात, वहीं घास पेड़ में रकम रकम के उई जात, औती कटौती छटौती, वहीं से अरे बंजर बन जात, अब जान लो झाल झुंगा हो जात खाली। अब वो अपन बराबर खाली जोताई लागत है, ये भैया खरहरी। जोतइया तो लगते हुई। अब भैया जान लो का जोतावा जात है, ट्रैक्टर के दाम दिया जात है, तो तोहार खेत चिक्कन मुक्कन है। अब 10 साल, 4 साल जोताई छोड़ दी, अब देखो लम्बे लम्बे घास लमेरा लागी जाइए कि वहाँ हालत में नहीं डराई। बंजर हो टाइम लागी बाबू, जो ना से हुआ करी। नाही भौजी, ठीक कहत हू, हमार हिस्सा बचाए हो तो लोग बंजर हुए से बचा है। का कही, का ना कही, अब हमरे लोग तोहार खेत लेके बैठी है, झूठे गन्हात है, कुछ नहीं पैदा हुआ था वहाँ। खाए बिना हमरे लोग जान लो कि मरी था, जौन पैदा हुआ था, तौन भरती बूड़ा लाग जाता। देखो दाई, हमरे लोग का कैसा पार करी है। हाँ, का करा जाए, गाँव जिंदगी कोनो जिंदगी हुआ। अरे भौजी लोग, सब सही हो जाए, काहे टेंशन लिया जात है? लाओ अच्छा भेलिए दो, पी ली पनिया। और लड़कन का भेलिया ना दियो, उन्हन का भेली वेली का आदत छूट गया, उन्हरे बिस्कुट खाना। अरे तो कहाँ हमरे लोग कमात धमात हई कि बिस्कुट एक दाम धरी। अब तू हुआँ लड़कन के मरद तहार कमात है बढ़िया बम्पर, तब खवाते पियाई के जिभिया चौक करे हू, हियाँ भी है कुल है। देख नहीं, ऐसन कुछ करू, ज्यादा दिन टिके ना, भाग यहाँ लड़कन लेकर। हाँ, हाँ जीजी, तब तो 10 दिन काटा, 15 दिन काटा, बड़ा मुश्किल हो जाए, लड़कवे ना आई खइहैं बिल्कुल। अरे अच्छा, कोनो हिसाबन निभई जाई, काहे परेशान है? लाओ जीजी, अच्छा पी ली पानी, एक करोरी दिहो, पूरा सोझा लाई, वहीं फोरबो नहीं किही। अरे देखा आप मारा लाई यारन की इतना कुल है भेलिया घर। देखा है हो तो ले जा फोर के और ले आओ दुइ टुका झिन झिन, ठीक है? हाँ, हाँ। अरे जीजी, तो तनिक दूधवा और डाल दियो, हे इतना दिहे हू, इतने कहूँ चौवा दूध दिया था। अब मने गाँव में रह के गई बम्बई में, ना जानो कि बम्बई में पैदा भय रही ललका जीजी। अरे वो तो हमहू जानी थे गाँव में पैदा होके गए रही, बम्बई में नहीं भय रही, लेकिन तो हमरे लोग का अपन बुद्धि लगावा खा ना। तो ये इतना दूधवा देख के का कहिए उनके लड़कनों भरे का ना है, थोड़े का और डाल दो बाल्टिया में से। तू जाओ, ओतने पकड़ाई दियो, कह दियो कि भैंस बिस्कोय वाली है। और बाल्टिया दूधवा तब का हुई? दो ठो गिलासा ले यहीं कच्चे पी लिया जाए छपरों घुसर के चुप्पे से। जाओ, उतना दे दो, जैसे कहे ही तैसे कहो, और दो ठो गिलासवा लाओ, यहीं मार दिया जाए प्योस। ठीक है जीजी, अब 10 बजे, 15 बजे कच्चे दूध यहीं पी लियो, चोरी चोरी देह बॉडी बना लो, नहीं बाद में खेतवा में खटाए थे हमरे लोग का। तब और कवर कटनी दौनी चालू है, गेहूं के देह बना ले ही बहाना। झट से गिलासवा लेके आए, उतना पकड़ा, ठीक? आ जीजी, तब तू ही दे दिहो। अरे बौराहा, इतना डेराती हो, चलो अच्छा। हाँ, जाए के हुआँ शहर में हुम दुलुम्मा ली लेती हैं, और वहाँ ही तो उन्हें चलो रकम रकम के लीलाओ। जैसे गाँव जिंदगी रहत है, वैसे पियसाओ उनसे। ये तो है ही है। हाँ, नहीं तो। या जीजी, तनिक दूध एक पसर और ही डार देती, दुइ दुइ लड़के पी हैं, इतना यक्का ही मिला भर रखा है। दखिनाहा लई नहीं दी, अब कहत ही इतना देती बिसुक गए। अच्छा, तभी बताओ, हम दे दी का? हाँ? भैंसिया बिसुक गए, तो हमसे उम्मीद राखत हूँ, हम लागी थका। हाय, हाय, और झाँक लो बल्टिया में ना विश्वास हुआ। ये का पसर तनिक भर वही पेनी भरे बाय। खवावा जात है, पियावा जात है, मूत काछा जात है, गोबर भरा जात है, दिन भर गल्ली गल्ली घास काटा जात है, तब जाके एक पसर दिए थी, वो लात सही सही दुहन है। एक एक लात मारे पिठिया भद्द भद्द हमरे। अब पुछिया लला पूरा छपकैया मारी डारे थी देही भर भैंसिया। लात मार सही के तो तोहरे ही लड़कन के मारा दुहन है, हम नाई आज दुहबे बंद कर दी तब। देते नहीं तो का? अच्छा ठीक है जिज्जी, लई जाई था, तनिक पानी वानी मिलाई देब, दोनों के एक पसर पी लिहा और का। हाँ तो वह तो कही था, लई जाओ। हम दुहबे छोड़ दी, त आज से बंद करे वाली रहन, अब तू 10 रोज 15 रोज है तो तोहरे लड़कन भरे दुहा करब, कैसो का करी लात मार सही के। अच्छा ठीक है। हाँ बढ़िया है। हुआँ रही शहर में मौज करत रही तो चली यहीं देहात का हवा खाए। खाओ देहात का हवा, अच्छे खवाई। क्या जीजी, अरे दुधवा ललका जीजी दिहन तौन कहा थी, इहे इतना इतना दोनों पिए भरे नाई होई। अब भाग आई जग लइका तोहरे लगे, कुछ कहत रही का? कहाँ गई? अरे कहा थी? आई बताई कि दखिनहा कहा थी है इतना है। तो बोली तो नाई दिहु दादा, अपना नीक बन गया हो। अच्छा, काहे नीक बनी उनके नजर में? हमहू तुहू एक हई तब तो मलगब्बा मारी था। कह दिहन कि भैंस बिस्के वाली बा, लात मार सही के दुहन है, तोहरे लड़कन के मारा दुही थन तो बंद करे वाली रहन, तब मने चली गई। निक कहू हमारे जिज्जी, ई तो कहब पी लिया के पहले में नहीं। तब और का, हमरे लोग के जिंदगी में और का बा, ऐसे पी पाई लो, यह भर हाथे आवत है। ये तो जैसे हंसे जइहें फिर बम्बई छटकिहें हर बाहर मौज से, घूमिहें टहरिहें, खइहें बढ़िया बढ़िया रकम रकम कौआ ना लाइन खाए ली मंगा मंगा। और का हमारे जिज्जी, अच्छा ले जाई बर्तन टार, लाओ जिज्जी। या दखिनहा, होई गया रोटिया, ला दियो तो, वो खाए बैठा जाए, दू ठो दई आई, तरकरियो होई गया है, हियाँ ला दियो रोटिया। का करें, भुखाई गए, उनका नाश्ता करे का आदत है ना, तो अब हियाँ अब उ कुल मिलत नाई है वैसन कोनो नाश्ता वाला चीज तो बनते नाई बा, जैसे मैक्रोनी होई गए, मैगी होई गए, चाउमीन होई गए, पिज्जा होई गए, बर्गर होई गए, इडली होई गए, डोसा होई गए, यह कुल वो खात रहे। आ का जानी इज्जा पिज्जा, हम का जानी वका कुल जब नाई बदा हुआ तो कब गाँव में ही हुआ खंचा चाट टिकिया जो बाजारे ना चली जावा जाए तो ना जाना जाओ करे आगे और कुछ। हमरे लोग यह रोटिया सोटिया अचार लेके नहारी करी था। उ तो बोलू, आ हो तोहरे दे परानी तो तोहरे लोग के नाते तरकारी उरकारी बनत हो, कैसा पहिया चढ़ाए है होइगा। और दहिया है, चार रोज के एक एक पसर दूध बचाए के जमावा है, तब उन्हें होई गए, उनका नाश्ता बढ़िया हो जाए। दही है तब वो खइहें चाव से, लाओ, हियाँ लाओ। अरे हे ललका जीजी, तू तो हमरे हथवा जैसे छोरी हो, कुल रोटिया कहाँ ले जाती हो? अरे रुक जाओ जेठू, उनके थरियों में दई दे बाबा लगाए के, जौन बढ़ी लाई आए, का परेशानी हो, नहीं जी खाए वो भुखान है। वैसे नाश्ता नहीं ढंग का है। नाश्ता नहीं ढंग का है तो का करे, चली आई सुख भोगे, चली ढंग का नाश्ता कराई। कहूँ ये हमरे लोग का मुँह थोड़ा ना आही, आही खाली वह शहर से देहात के मजा लेवे बस। और चली मरी नाश्ता तैयार करी। वो जौन बनान कुल रोटिया लेके भाग गई, ऐसे ना आई चली होशियारी इनका। खाओ खाओ, और रोटिया कम परी तो दो रोटी भी और धरे है। अरे ना, ये तो गिन के रोटी बनावत ही, जौन होवे दखिनहा है। लड़कवे खाए? आ लड़कवे तहार भूजा लायक है। हाँ, हाँ, बना तो ना था तो लपसे खाए चाहिए, उन्हन का कुल खेलन बाझा रहा था, तो लिका धवराए जात है। अरे अच्छा, जब भुखइहें तो खइहें, कुल काहे वराए जात? हे पिंकी के पापा, हम तो यह कही थी कि यहाँ जियरा बहुत बढ़िया लागत है हो। हुआँ शहरवा में तू चला जालो ड्यूटी करे, हम वही कमरा में फना फना रही थे। हमार तो एकदम मना कहा था कि 10-15 रोज और रही। तो रहो ना, एमे टेंशन का कौन बात है? कुल 20 रोज रह ली, हाँ? 20 रोज। रह लो, रह लो 20 रोज, हम हुआँ बात कर ली था और का, 20 रोज और रह लो। हाँ, वह हमहू सोची था, तनिक जियरा हरियर हुआ था, एकदम तबियत हल्लुक लागत है हियाँ। ठीक है, ठीक है, जाओ दो रोटियाँ और हिला के ले आओ, खाई ली, फिर 20 दाई का दौड़ाई। अच्छा, शुरू करो तब लाइत है। या बाबू जी, अब ऐसा नाई काम चली। देखा तू, हमरे सब गोरू भैंस संभारे है, खेतियो बारी देखत है, हो रसोइयो पकड़े थामे बैठी है, हुआँ वहाँ ही खाली उनका मौज है। हम बाबू अब इतना नाई कर पाइबे, चाहे जौन वो बैठ के खात ही। अरे तो तू सबले छोटी हो, दुई काम बेसी कर लियो। हम मानी था हम छोटी हुई, वह माझिल हुआ, तो का एकदम से ना कुछ करे टाड़ा लाग गहा उनके? हाँ? शहर से चली आई बड़ी, चार रोज रह के का देसी कौआ मराठी बोल वाली हाल है उनका। अरे हमार बड़की जिद्दी जानती है, लड़कन का जीभ नौ हाथ कई दिए ही। वह दिन रोटी बनायन, फट से आए, कुल रोटी उठाए ले गई, भतारे थरियम धरी और परौछा धइली कि कम परी तो और दिया, बाकी जौन बचा लाख हमें दी। बड़े भी नहीं नाश्ता लेके मर्दे चल देती, मुँह तर ना अनाज जाता हमरे लोग के, ओका ना पूछती। ई बा उनका क्यों नौकर ना आई हुए। ये तो बात सही बा। गइयो भैंस ना इतनी भर पहले देख के इसको करती रही, अब बड़के शहर वाली बनी गई ही। कम से कम हमरे लोग खेतवा बरियम जाए थे, सगवा मुगवा खोटत एक जोड़ के बियामत करे कत्ती, तो एका कुल हरिया तो संभार लिए, चाहे भीतरे पकड़ लिए, चाहे चौवे चांगर देख लिए, ना जाए खेते। कहूँ ना कहूँ लगाओ, वैसे काम ना चली। ऐसे बैठे बैठे खवाए के मौज करेबू तब तो और रही हवा। ये तो बात सही है बाबू, करवाओ परी कुछ, कुछ का कुल करन जैसे हमरे लोग करी थे, उनहु खुआ। और सुनो, बिहान से तरकारी अब खरीद कर रकम रकम का ना आई जाने, उनका भतार आ है, उ नाई सोचत है कि जाए हम ही सब्जी खरीद लावा करी, कमाए धमाए वाला, गुट्टा मार बैठ जाना आवन जब। यही मारा तो गए रहन चनक साग खोट लाई है बनी। हाँ, ऐसन कुछ करिए, सगवे बना, जब कुछ कहिए कह दो, हमरे लोग यह कुल खा जीत है गाँव में। कहूँ यहाँ रकम रकम का नाश्ता ना आवत है। हाँ, वह तो। हाँ, ऐसा ना नहीं भाई, हमरे ही लोग मरी। और का, तोर कहवा कोनो गलत ना है। अच्छा, चल। नहीं, नहीं, नीक करू, तनिक भर घूमे टहरे चली आई, जरा फुन्न होई गई होई। अब पहले बार ऐसा आई जाई, तो चार झोंक बतुआए लिया करा जात रहा कि नहीं? अभी कुल शहर वहर में के का वहाँ चीन्ही थके के हुई बोली बतुआई। और का, ऐसा चली आवा करो, तनिक भर घूम टहर जाल करो। हाँ, हमरो मना रहा कि तनिक जाई खेत टहरी आई। पहले बार ऐसे खेतों बढ़िया जाई तो घूम नहीं परी थरे लगा। हाँ, घूम परती रही, एक आध घंटा बतुआती रही बैठी के। और बताओ, अब रहे वहे के इरादा है कि फिर चली जाबू? नहीं, चली जाबे। 15 रोज कत्ती आए रहन लड़कवन का हो छुट्टी छुट्टी रहा, तो का बोले हम उनसे कहन कि ना हुआ तो 5 रोज और रोक ले तो 20 रोज कुल रुक जाए। तो मने कहेन अच्छा ठीक है, हम बात कर ली था बम्बई में। तो अपने कंपनिया महिया बाँट कइ लीन है। तो अब सोची था कुल मिला के 20 रोजिया रहि जाई। अरे तू शहर मा रहत का ही कि तहार कुल बिलात है जानी? हाँ, हलो तनी कुर्सी और खींच लिहन, का बिलात है? अरे तोहार खेती पाती सभै लिहे बाटे, बेचत बिकिनत है, बैंक बैलेंस करत है, हियाँ पचासन लाख रुपया दुनो जनी बटुअरी भई जानी। उ टलिया टाली गन्ना निकरत है, और गोहुआ चार ट्राली गोहूँ, चार टाली भर के खचो खच तोहरे वाले खेतों के हिस्सों में निकरा है। अच्छा, और हमसे कहा थी कि कुछ नाई निकरत अंजा पनिया खेत में। कहे दे उनके लोग के कहे कहो, धान बेचें, गोहूँ बेचें, चना उगावें, सरसई बेचें। अरे चार पाँच खेत तो खाली आलू बोए रही, अलुइया बेच लेथी। हम तो यह कही था आपन हिस्सा लियो लय, और लइका ना हो हम ही दे दो बटैया। हम तहार खेती पाती करा करवे, और जौन तहार अनाज पानी निकरी ओका बेच के तोहरे खाता में पैसा लगाई देब। हाँ हो, सही कहिवा, वही के हम अपने हुआँ बम्बई मा गल्ला खरीद के खाबे साल भर। तब और का, वही पैसो गल्ला खरीद के खायो जौन डार खतम। जनतियो ना, ये आपसी पटीदारी मामला है, माला माल होत ही सब, बउरही ना बनो। और का, अब यस नाई करबे, हमरे एक जने मर्द हैं बउरहा दास। तब तो हम अपने नैहरे अपने माई वाई से कही ला कि जेठऊ वेठऊ जेठान एठान खेत लेके मुजक्का भा हैं। तो हमरे नैहरे महतारी कहे नहीं कि बूढ़ा बुढ़ऊ मरी जइहैं, आपन अलगियाए लिहो, अब गाँव कहू बटैया दे दिहो, मौज करे। हम एक पाई नाई छोड़ब, कुल लइ लेब। और का, काहे ना लइ लो, अपने भतार के सिखाओ। अरे, हम तोहरे नजर मा बउरही लागित है, के नाई आजकल सिखावत है, हम कुल उन्हें सिखाए पढ़ाए भाई, बस इंतजारी करी थे बुढ़वा बुढ़िया पुटका बस। जौन हमार खेत लेले बड़ा अमीर भा हैं सब है। ना हम आसमाने मुड़त ही जमीनी पे लइहैं तो असिल हमार ललका नाव नाई। हम नाई जानत रहन, हमें तो कहा थी कि बंजर होइ जात है कुल जो ना जोताई बोवाई तहार, और कुछ नाई पैदा होत। हमें दई के देखो नाई पैदा होत है। अच्छा चली था ना, बहुत नीक करी हमार अखिया खोल दिहु, भले चली आए नहीं से। हाँ तो जौन कराना दयू कराना, तोहरे दिमागवा में लाइन तो हमरे लगा आयु। और का, अच्छा चली था ना, चली था, तब अब उनके लोग का हम खबर लिया हम आए ना। अच्छा ठीक है, तो फिर आयो मौका पाए। हाँ ठीक है, जब तक है तब तक कबो न कबो तो अइबे कर। आज गए रहो खेते कोरे रे, जौन मोट मोट लहलहान है हमार हिस्सा गोहूँ। अहि रे मोरी मैया, तू तो जौन मेर बात कही करियो, हमार हिस्सा गोहूँ करी धरी था हमरे लोग। या बड़की जीजी, अब इनके हिस्सा पाती बहुत कहे आवे लाग जानियो, अब इनसे काम लियो। और का? तो बहिनी जैसे तहार कुल हिस्सा पतिया निहारती है कि हमरे हिस्सों में गोहुआ बहुत जबर लाग है, वैसे कमो मो करो ना बरोबर। और का, हिस्सा पतिया में तहार निगहिया गड़ के कमो में नाई गड़त है, जब से आए हो तब से यह हम हो जिज्जी कई कई दिए तो हई बैठ मौज से खाती हो। तोहरो जौन देखाए सुनाए तौन तुहू करो धरो सबके साथे, जब तहार कुल हुआ तो करबो करो कुल ना। ठीक है तब, का करे खा, का करे खा, का अजुन तरकारी बेमतना है भाई, हमरे लोग जौन खाए तो वह खाए परी। ले लो झउआ और जाओ खोट लाओ चनक साग, अब चाहे पालक जौन मन कहे बथुआ सतुआ। तो ठीक है, खोट लाई था और का। हाँ, खोट लाओ, जैसा और कुल देखा था वैसे वो देखाए। जात है। हाँ जाओ, तनी सैगर खोटे गल के थोड़ा हुआ था। ठीक। देखियो जीजी, हाँ, आही आपन कुल ताड़ा है। ताड़े चाहे वो घखरे में जाए, जैसे ताड़ती हैं वैसे करबो करा, बैठ के खवाएब का हमरे लोग। हाँ, सोचे रही कि मौज करके चल दिया भाई। चलो बाबू, इतना खोट ली हम, थोड़े का और खोट ली। हाँ, इतना और खोट ली तो काम भरे खोई जाए। हाँ, इतना अच्छा लागत है गाँव में काम धाम करत, उनके लोग का भारू पड़त है। हमार तो मन कहा था रोज साग खोटी आया। आई गई? हाँ जीजी, आई गए। देखो काम भरे खाए सकबा, खोटी लाइन साइगर। हाँ, हाँ, काम भरे खाए। अच्छा, हई कठरवा लियो ना, जाओ वहीं सुखन का कंडवा भरे लाओ। चूल्ही बनी साग तब्बे मीठ होई। कहाँ पाथा है कंडवा? अरे कहाँ पाथा है, दोरो कलंगिया हुआ जहाँ सीमनवा है, जहाँ पहले पाथी जात रहा और कहाँ पहले मैं पाथे ना जात रही का हमरे लोग के साथ जौन भुलाई गए। अरे हम कहन किया जाने जगहिया चेंज कर दिए हो, कहूँ दूसरे जगहिया पाथा लाग हो और का। बकिया तो का नाई हम जानी था, आज गए रहन अपन खेतो पाती देख के आए हैं फिर। अरे तो आँख है तो देखबू काहे ना, एक दाने हजार दाई देखबू। हलो तू कठरा ले जाओ और कंडवा भर लाओ। जात है जीजी, जात है। बताओ ले, इतना दिन बाद खोटी खाटी तो नहीं हो ना कहा थी करिया पिराए लाग। और यहाँ हमहू देखने ही इतना मिलकर खोट ली थे तो करिया ना उठत। बाऊ हम गाँव में रह के कुल करत रहन, और हमार शरीर एकदम काम करत है बढ़िया से। अब ऐसे जो तो हम साल भर शहर में रह जात तो हम हो जाब जुआजर। हमार तो पूरा पक्का मन कहा था हिये रह जाए, जाबे नहीं करी। ये कुल काम धाम करो दादा, देहिया में फुर्ती है। और बस वहाँ जान पड़त रहा जैसे टाड़ा लाग गया, हरदम देह पिराए। हे ललका जीजी, भरी भई कंडवा? हाँ, भरी भन का है। दुई खेवा लइगन कठरवा में धई के आन, अब की झउआ वाला है। सुनो ई, रह दो, अभी खेवा हम उठा ले जाबे। ओहे जातू तनी दुअरवा बहार देतू, तहार लड़के बिस्कुट नमकीन पन्नी खा खा हरदम छितराए रहा था। हलो झड़ुइया, लाओ। हलो। नीक के बहारे ललका जीजी। अरे तू तो यह सिखा दे जान पर हमरे बहार ही ना आवत। दादा रे दादा, दुई खेवा यहाँ से घर तक ले जात भर में कुल कुल करम हो जाए, गोड़ पिराए लागे। और इतना ढोए डारी, राकस वाकस होई के आए रही, का बम्बई जौन नाई थकत ही। अरे हमारे जीजी, अरे जैसे राकस हो, धन्न धन्न कमावा करती हैं, हौसला, हौसला। मने बताओ, इतना इतना गोहूँ बेच लिया जात है, धान बेच लिया जात है, चना बेच लिया जात है, सरसों बेच लिया जात है, आलू बेच लिया जात है। और जतो ई फसिल मा ऐसे ये डेट बढ़ावत रहि गई, तब तो बाऊ कुल देखिहैं इनके आँखी लागी कि हाय रे दादा, हमार तो लूटे जात ही दोनों जेठनिए। उहे हमहू सोची था 15 रोज करती आए रही, और आज 17 दिन होई गए, लागत है अब जइहैं नाई का। के जाने दादा, कुल हुम दुलम्मा देखत नाही खेती बारी में उगा है, कहूँ ऐसा ना हो कटवा दमा हिस्सा अपन धरवा जाए, कौन पता। और जब ई तो कहो घिउवा उवा टार दिया गा है ना, जो घिउवा उवा देखती तो भैंसिया बेचवाए देती आ जाए अब। आती बताओ, इतना इतना इनके लोग घिउ बटुए रही, हमसे कहानी एक पसर दिए थी। वह तो अभी तो दुधवा जनते नहीं कि कुल पी लिया जात है, इतने दिया जात है इनके लड़कन भाई। अभी जोहली ही, तोहली कैसे करो, दही वही कतई नहीं जमावक है। अगर जमैबू तो मथबू तो हतना हतना मक्सा माखन निकरबू तो कुल उनके आँखी लागी दादा, जनिहे घिउवो बेचत ही। वह तो, हाय रे दादा, ऐसे पहले कि सुन ना लिया, चलो अपने अपने काम में लग जाओ, चलो। हमार तो क्रीम ओरान हरे मंगावे क है। आ जीजी चुपाई मारो, अभी कुछ ना मंगाओ, जौन है वही से काम चलाओ। नहीं तो ये कहिहैं कि इनके लोग का मेकअपवो बढ़िया जमी के हुआ था। और हर घड़ी कहानी गाँव का होई, गाँव का होई। हाँ रे, सही कहे। जीजी हो, ये मोरी मैया, ई का हो? ई का दादा तुम हम वहाँ चढ़ाए हो? हमारा लिया दो तोहरे लोग। अरे, ई का कहा थी दादा? कवन भूत प्रेत तोहरे लाग, चली झरवार आया है का? हमहू के लागत है लाग, बहुत छटका करत ही खेते को रह साइड। भूत प्रेत हमरे नाई लाग है, भूत प्रेत तोहरे लोग के लाग है। हमार खेती बाड़ी घर द्वार कुल अलगिवाए दो, बस हम और कुछ ना जानी। मने भर्ती लगा है तार खेत बाड़ी हम अलगियाए दी? ऐसो का भर्ती लगा है खेतवा में? 1 रुपया मांग के खेतिया करी थे का? हाँ कि ऐसा चक्कर में तू चली आओ कहा है? अलगियाए दियो, जौन तोहरे लोग भर्ती लगा है, ओका बेच के तोहरे लोग का दे दियो। हम कुछ ना जानी, तो जौन तोहरे लोग कुल बतवानी हो ना, हम कुल सुन लिया ना। हमार खेती बाड़ी हिस्सा जायदाद जौन हमार हिस्सा हुआ, तो कुल अलग करो। हम अपन खेत बटैया दे के जाब। ओही रे मोरी मैया, इतने कमाई में ना तोहार पेट भरत है, जिए दियो तनिक हमरे लोग का दादा। काहे जिए दी? कौनो बूढ़ा तोहरे ही मर्दक पैदा करे रही का? कि हमरे मर्दक नाई करे रही कि हमारा नाई हुआ? दियो, हमार हिस्सा अलगे करो। हमरे अगर रिस लाग ना, तो हम घर दुआर, खेती बाड़ी, बाग बगीचा, कुल कुल मुन्ना कई के बेच के और जा बहरे बनवाए ले फ्लैट, अब किराया पाई। ए मोरी मैया, इनका नियत ही देख रही है। आ जिज्जी हुआ उनका तो दियो। अरे तो का लइका भागी था, वकील नहीं देखो। वो देखो लूटत जात ही, जान परत है कि हमें ना गाँव घड़ी मनई बतावत हैं। बस बस, वही गाँव में मनई के चढ़ाए तो तू चढ़ ही गयो। कुल मजा लइके चढ़ाए के वत्ते होई गए। हम जात है आजे खेत बटैया दियो कुछ बात करब। बाप रे बाप। हाँ, हमारे जिज्जी केहू बाती में आई गई है। और का अपने कमाई से नाई पेट भरत है। बुढ़ऊ बूढ़ा के हिस्सा ली है। आ जिज्जी दे ही परी। ई तो है ये हरे। ये तनी हियाँ लाओ तो हो, लाओ दियो तरकारी। ई का है? काहे सब्जिया छोड़ लिहू? अरे काहे छोड़ लिया ना, बात से अलगे बनी, समझो? लले खरीद खरीद आवत हो, और गाँव के होई, देहात के होई, गरीबी है, हई है, हऊ है कह के, और हमार मरद जब से आ है तब से सब्जी ढोवत है खाली, कुछ नहीं खरीद के लावत है, और न लावा करो कब्बो। जैसे सिखाए थे वैसे चलो, हम जाते एक अलगे चूल्ही बारी के तरकारी बनाई, आज से जान लो अलग हो जा। आखिर होए का हो गए तुहाँ? तू नहीं जानत हो, जाने कौन कौन खेला खेल जात है हमरे तोहरे पीछे, बेच बेच गल्ला और रुपया जमा करत ही, पचासन लाख रुपया दोनों जनी जमा कर भाई जाने। हम तो कही थे, पाई पाई एक ढुर नाई छोड़े खा, कुल बेच के और चलो फ्लैट बनवाओ बम्बई में, दे दिया जाए किराया पर, मजा करा जाए पूरे जिंदगी। इनके लोग जौन जौन बतुआते हैं दोनों जनी, हम कुल सुन लिहन। घिउ खरे खरे बेच जात है ढेर ढेर, गाय भैंसी चौवा चंगड़ में हमार हिस्सा नाई है, पेड़ पल्लम हमार हिस्सा नाई है, खेत में हमार हिस्सा नाई है, हैं? घर में हमार हिस्सा नाई है। काहे नाई है? हम तो एक एक दिन गिनी था कि बुढ़वा बुढ़िया कब मरे कि हमरे लोग का होई जाए। तब हम नैहरे अपने महतारी लगे जाके कुल कहत रहन, बतुआत रहन, त हमार माई कही हमसे कि वो बुढ़वा बुढ़िया पुटुकी है, महीनी पाई पाई बेच ले। बेच ले ही खा, बेच के कुल गाँव का, और चलो बढ़िया बनवाए देब, सही कहत किराया दे देब। इनके लोग का हम ऐसा खाए खातिर राखब। आओ भाग जाओ, ऐसा अखिया खोलब तब खुली तहारा। नहीं, नहीं, चलो तू बनाओ खाना अलगे, सही कहत हो। तुहें बहुत मजा मिला था अकेला बनाओ खाए में ना। अरे कही था तना ना गरीबन के पेट में लात मारो, गाँव गढ़ी कहब ना आओ। गाँव गढ़ी काहे, गाँव गढ़ी सिखावे तब्बे का हमार ना हिस्सा होत है। अरे तो होत काहे ना है, के बान्हे ले जात है तहार, ले लो तू आपन खुशी खुशी। ले जा, तुहें दयू राजा बना है तो तू राजे रहबू, हमरे बनाए भिखारी थोड़ो ना बन जाबू। तोहरे खजाना में जो और घटत है तो ले जा बेच बिकिन के कुल बढ़ाई लो आपन खजाना, बढ़ाए तो लेबे करब, दई दी तब खुश रहबू, काहे दी। हे भैया, हम ये तोहरे घर की ओर चली आ रहन, हमार खेत बटैया लेबो। अरे हाँ, अभी बुढ़ऊ अलगिया है, खाली है सबका हिस्सा, अभी नाव तो केहू करे नाई है, जब नाव कई दी है तो कोनो ऐसन दिन आई कि जहिया पाई पाई बेचब, त पैसा वैसा तोहरे लोग बचाए रहो, खरीद लिहो जुरता। काहे भौजाई, यहाँ ना अब रहबू गाँव में का? का करब गाँव में रह के, जिंदगी बर्बाद करे के भैया, चार पैसा शहर में है। यहाँ के कुल बेच बेच के ही फ्लैट बनवाए देब, दे देब किराया पर, बुढ़ौती कटी बढ़िया। हियाँ माटी चाल बैठ के का? अबहीं बटैया वाला ही लो जौन हिस्सा बुढ़ऊ बूढ़ा दिया है, मरियो नाई जात, मर जात, हाली तो ना होई जात हमरे मर जात। अब जहलिक जी हैं, तोहलिक तो ऐसे बटैयवे में काम निपकाई। तो ठीक है भौजी, दई दो, का करे खा, बटैया दई दो, हम संभाल लेब तहार। सुनो, दई दी था ना, 10 बीघा तू कर डारो और 10 बीघा दई दी था एक जनी हुआ गाँव का, मने वनही हमें कुल भेदवा बताए रही भैया, तो जब भेद बताए ही तो का करान का गला काटी, 10 बीघा हवा मन नहीं दई दी। दई दो, दई दो। हाँ, तो जाने रहो, ऐसा का फसिल गेहूं कटे जात है, ओकरे बाद भैया आधा तुहें देब, आधा उन्हें। तोहरे लोग बेच बिकिन के जितना गल्ला पैसा हुआ था, हमरे मर्दे खाते में भिड़ाए दियो, हुआं खरीद के खाब। ठीक, ठीक, अच्छा बैठो भौजाई, बैठ के बतवाओ। नहीं चलित भैया ना, चलित रे, हम अलगे बनाइत खाइत है। कोनो केहू के एहसान नाई है, बस अहियर में होइत तो ऑनलाइन बुक करा देत, खाना आ जात, बढ़िया बढ़िया नाश्ता। बाकी अब गाँव में ना ऐसन व्यवस्था तो बनावे के परत है। अच्छा तो ठीक है। चलित है ना भैया? अब जाओ भौजी। यह कट गया गेहुआ, तब जसोई बताए तुम्हें। हाँ, हाँ भौजी। यह हुए भाई, भाई क्यों नहीं समझत? ए बहिनी, वह करुक तेलवा, घिया और चनवा वनवा देती, जौन हमरे दखिनहिया लाग गई रही। अब हमरे देवरान यहीं बांट लिहे हैं, घर दुआर खाली है, जाई धई दी। अरे बड़की जिज्जी, वह जौन दखिनहा कुल दई के गई रही हम्मा कि धरे रहो, कहत रही कोठरिया मुसवा मोड़ दिहिस, बनाई फरसवा का? अब बहिनी, अरस फरस बनवा भरे कहाँ हमरे पैसा है, कौन सा हम लाखन रुपया झारी थे, सोचे रहन बनवाइबे, बकिल तह शायद देवरान प्लान बना के अपने मर्दे साही हिस्सा हैसियत कुल अपनावे, तो ही कुल मा बाज के डिस्टर्ब हो जान हमरे लोग। ला वहीं टाड़े साड़े सफाई ही दखिनहिया वहीं लगाई दी, धई दी, का करी। हे हमारे जिज्जी बाऊ, हमा माफी दियो। तोहरे ललका देवरानी आए रही एक रोज। हाँ तो? तो वह दादा तुहाँ दखिनहा कहूँ बतवा सुन ली और आई कहत ही, अब बहुत हूम दुलुम्मा खाए उड़ाए उनके लोग, एक बोरिया चना और घिउ, तेल, जौन कुछ दइके गई, ओका लाव दियो हम्मे। तो हम कहेन, दादा, बवाल के ओढ़े, दइ दिहन। अरे हाँ, तोहरे लोग जिंदगी भर खायो पचोरियो, अब उन्हें कहे हुआ करे। हम कहेन, अब हमरे द्वारा कर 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 लड़ा, ओकरा नाई ठीक, हम दइ दिहन। जे भली भा गजब बात कही तू करत हू, निहायत फंसाए दिहू। हम का फंसान, फंसाए तो तोहरे दुई जनी बतुआती रहो, कहूँ सुन लिही, तब ना बतुआती होती, ना सुनती तो लई जाती। अच्छा चलो, तोहरो कहबवा सही नाई है, नाई बदम रहा का करी, बचा बचा धरे रहन, मारी लई गए। हाँ तो है। का पता ही कौनो वर्क नाई छोड़त ही। अरे जो तो हमरे लड़के बाले ना होता तो दइ दीत बुजुर्ग कुल लई जाओ, नाई चाही कुछ। वकील तो मजबूर होइ गए लड़कन से अपने। अरे देवरू देवरानी जात हो का? हाँ बड़की भौजी, जाइत है। भैया का पायो इतना तमाशा दिखाए आए, दयू तोहरे कमाई में और बरकत करता, गाँव भरे में हंसी हसारत करा जात हो। दुनिया हंसत हमरे लोग के मुंह पर, लई लिहिन, लई लिहिन कुल। कहो भौजी, तोहरे लोग का हम कौने अलंग से बौरा देखात है, काहे तोहरे लोग का दइ दी? हमार नाई कुछ रहा होमे हक का? तोहरे लोग इतना दुखी काहे होई गयो? अब इंतजारी करी थे बूढ़ा बुढ़ऊ पुटका, तो हमरे मर्दे के नाव हो पाई पाई बेचब शुरू करी। हम तो इहे दिन गिनी था। अब जोहलिक नाई उनके लोग मरत हैं, तोहलिक आपन हिस्सा हम बटैया दइ दिहे हई, अब ओका कत्ती तोहरे लोग मुँह ना बनाओ। चलो, चलो लड़की हुआँ इंतजार करत है, तैयार हो खड़ा होके देखो। आए रही है अलगी आवे। भैया इस पेटे पे लात ना मारो, जिए खाए दो, हम रही लोग बटैया वाली है रही। हंसी खसारत ना कराओ भैया, हमरे लोग का दे दो, तोहर खेती बाती संभरबे, जवन कुछ गल्ला फरूस हुआ था बाबू, तुहें दे देबा और का करब। अगर हमरे लोग तोहर खेती बाड़ी संभारब भैया, तो तोहरो इज्जत रह जाई कि हाँ चलो भाईवा आपन दिहे हुए बा, अपने भाई करत धरत है, संभारत है। ना पेट काटो बाबू हमरे लड़कन बच्चन का, ऐसन कहत हूँ जैसे जान पर तोहरे ही लड़के बच्चे हमार निर्वंश है। दयू हमार निर्वंश नाई किहे हैं जानियो, का करे केहू निर्वंश करा, सबका दिया। ठीक है तो भौजी खेत ले लियो और ईमानदारी से हमार गोहूँ चाउर बेच के पैसा हमरे खाता में लगाई दिया करो, हुआँ हमरे लोग खरीद के खाई थे, समझियो? ठीक है भैया, ठीक है। हम तो खाली बस यह खुश है कि हमरे लोग का खेती बाड़ी अपन दिहे रहो, ईमानदारी से तहार बेच बिकिन के तुहें पैसा दे दिया करे भैया। बकिल गउँवा में इज्जतिया रहे ना, कुल मजा लिहे भाईवा खेतवा छोड़ लिहिस। चलो हो, सुधर गई। चलो। करे खाए वही, बकिया बेचब तो है ये। हे जीजी का मुँहा बनाए हो, जेकर होते लेबे करी तू तो और। हे दयू हमार बूढ़ा बुढ़ऊ जिंदगी में ना मरे, हम भले मरी जाई।